तू मेहरारू पाले है, गोठल्लू चोला वाली भैंस पाले है, पदरौकत रहा हमेशा। अरे यार, पदरौके वाली बातें नाहीं ना, जवान मेहरारू है कि। ए साला घमुआ कहाँ गया यार? ए घम्मो, यहाँ पे, यहाँ। यहाँ, यहाँ, यहाँ। बहुत हमका मारे, मारे टिटात है ना, अपने शरीर बहुत घमंड है। हाँ। लड़बे? हाँ। या हमो एक भैंस लाए। कहो फूफा, तो आ कटारवा झुरा के लटकत है। अबे कब लटकत है? फूफा के तो सब लटकत है। अबे कटहर लटकत है, देख देखावत बाटे तो सब लटकत है। का लटकत है सब? बतावत है, कटहरवा लटकत है। आ लटकत है कि नहीं? अरे बहुत लटकत है। भैया उमरिया के साथ तो सब लटक जाते हैं यार। लेकिन यार फूफा तो है यार, सही है। अबे तू लटका रहा, डंडवा का करबे? हाँ, बताइए, अरे चलाई गोड़े का? मारे, गोड़े। लटक गा है, तब डंडवा लग चलत है। ये पकड़े वाले बताए होते, हम मोटकवा डंडवा पकड़ा दे। हाँ, लाठी। मोटकवा पकड़, पकड़ तो पतरका पकड़े लाग है। कहो, हमू किया कैसे बैठा है तू आके यहाँ? हमू बुला रहे हैं तो वो आए हैं। हमू ना बुलाए, हमू कम्मा बुलाओ थे इनका। अबे हमू पड़ोसी ज्यादा आवत है। भैया, पड़ोसी सब कुछ होत हैं, जानता है? अरे तो यार, पड़ोसी न है, लेकिन हमसे कहे, "मौसिया एका चला, हुआ चला।" तो का मौसिया कहा था? और का यार? कबे उन्हों मौसिया कहा, हमहूँ मौसिया कहा। अरे, तेकरे पाँच मौसिया हैं। हंसो मामा, का हाल है? मामा, का हाल मामा? झुरान तो है। एकदम खत्म हो चुका। कबे तो का अपने शरीर में बहुत घमंड रहा था। वो खत्म हो गया है, तुमका खत्म कहा, मुँह के सामने बेइज्जती करे के चाही। ए, बहुत हो गया है, खुदे। ऑनलाइन नीच है, इनका नीच कहबे त बुरा न लागे इनका। नहीं यार, नहीं यार, बात ऐसी नहीं ना। मामा दम उखड़ गया है मेहरारू के चक्कर में। वो दिन आए रहे ना, अरे भाई, जवन जवन बात बोले रहे, जवन जवन बात बोले, जवन ना बोले के चाही, तवन बोले रहे। मामा बैठे रहन है, ऐसा ना रहन कि हम चुप्पे में बोले रहे। एला तो मरुआ है यार। ए गम्मो, हमारा बना दे यार। करे अम्मा से बनवा ले यार। का बनवा ली ओकरे अम्मा से? पूड़ी बनवा के बात करता ना, बहुत बढ़िया बनवा थे यार। अरे यार, हम गम्मो कहत है सुरती बनवाए, कहाँ तू पूड़ी बनवावे के चक्कर में पड़ा। तो कहता हम आ बनाए दे, हम आ बनाए दे। अरे तो हम सुरती कहत है तो जाना दिन हमारा मसाला बना देंगे। सही बात है। तो उनके अम्मा कहता पूड़ी बनाए दें। ये बात ना है यार, ये सब बात ना। कहा का हलिया हो? तो जैसे पी ले यार, दू शीशी जैसे दारू पिए बैठा, देखा, मतुआ ना है। इहो देख ले उनका, देख ले। बेचारे बहुत मस्त मने, हमेशा हंसत रहा था। कुछ नहीं यार, हंसत का बा बेचारा, अब ओकरे पूछो कैसे हंसत का है। लतमरुआ मनई हंसबे करत। अरे यार, ओकर दम्मा उखड़ गया है मेहरारू चक्कर में। हाँ। मेहरारू का भाग? मेहरारू भाग गए। का होता है, मेहरारू भाग जाती है? भाग गए, इनका कहे घमुआ के लिया जा, लिया जाऊँ। घमुआ लिया जाए ली। तू तो करे अम्मा के लिया आया करे एकदम। अरे तो यार, हम भैया के साथे गए रहे लिया आवे, उनके ताला से उनके अम्मा के लिया आए। अकेले उ लिया आवे जाए, पता लगे उहे लेके नहीं, भाग दोनों जाए। जने रही हैं। अरे यार, मिचकू रो सहा, इनका एक हाथ, हाथ हमारे हाथी ऐसा है, बेहोश हो जाइए, लाइक मेहरारू भाग जाता। अरे नहीं यार, ससुआ जइहें यार, ये बात ना कहा। तू उल्टा सोचत है यार, सब बतिया के उल्टे सोचत है। अरे ससुआ जइहें, घर दुअरवा ओका देखाइहें, वो मनाए लिया है। हमका एक बात इनका बुरी लागी। कवन? बेचारा मर मर के जीजा गोड़ हाथ धई के, गोड़ पकड़ पकड़ के 15,000 रुपया लग गवा। अरे, तू कहा रहा मेहररुआ लग भाग गए। अरे यार, मेहररुआ सही लेके चली गई। पूछ ले मामा, मेहररुआ लग गई कि ना हो? तू मेहरारू पाले है, गोठल्लू चोला वाली भैंस पाले है, पदरौकत रहा हमेशा। अरे यार, पदरौके वाली बातें ना है ना, जवान मेहरारू आए की, वो दिन आए रही मेहररुआ। आए रही। आए रही। आए रही। जवान गरियान गरिया, हमको गरिए। सही बताई। बाहर मामा लगा ना? हाँ। काहे गरिया? अरे यार, जो नीक काम करे मेहरारू, तब नीक बताओ, लेकिन बताए समझाए है एकदम। कि जवन होइ गया, बीत गया। का समझाया कि? ई बतावा। हाँ। जब इनके मेहररुआ भागत है, तो यार समझौते काहे ना, बार बार एक्के आदमी के साथे काहे भागत, हर बार अलग अलग आदमी के साथे भागा ना। अरे यार, एक हम ना कहत रहे यार, तू साथे अलग अलग मनई के साथे। अब ऊ होइ गया अलग अलग जना, टेम्पू होइ गया, अलग अलग मनई के साथे जाए, कहूँ लग जा, भाग आए। ई बतिया ना। अरे यार, ओका हम टेम्पू और समझावा। मेहरारू में का अंतर है? अरे, ई अलग अलग सवारी ढोत है ना, एक सवारी बार बार नहीं थोड़ी हमका मिले। अरे, तो टेम्पू होइ गया, सब ढोए अलग अलग। एका समझाए कि तै आवा कर, घरे रहवा कर। हाँ। तही के न हो तो गोड़ हाथ मीन देवा कर, नहीं तो बेलन ले खून देवा कर। एका समझाए हम। वही फुफुआ के ना खुनवा दे इतना बड़ा। फूफा के यार बजरी भे यहाँ। इनके ओसना का हथवा गोड़वा खून है कहत है। मामा है, ई सेवा करे कहत है। हाँ, सेवा करे त का पता कुछ देहंगरिया आई जाए। हाँ, तो खून देंगे तो सही है ये। कहो मामा, आई है, वही है मामी आए। ऐसे करा? हाँ। तोरा ज्यादा बकैती है। हमरे यार भूख लाग गई है। भूख लागी है। का करी? पहला तहा भैंस हो जाता है, पता ना कितना खात यार। पड़ोसी तोरे रहा, इहू को दे देवा करा यार। का कही, पियावा चली खाई। चिकन मटन खाए वाले मनई तो अबे कहाँ शाकाहारी। जब नून चाट के पानी पिए तहाँ तो एक चिकन मटन के चला यार, आओ चली खाना वाना खावा जाए। चला, चला, आओ चली, चला मामा, खाना वाना खावा जाए। अब यहाँ देर नहीं, चला, आओ चली, उठा, उठा, आओ चली। ये देर हो गई, खूब हो गई। चला, आओ चली, चला, चलो।